एकदम जिंदगी में आग लागे, बर जाए, शौक सिंगार कुछ न पूरा हो। हो झकोरन, कहाँ रे लाग गया? केस रोवत है राजू? अब करवा चौथ है, साल जनाता ही नहीं, आज करवा चौथ है। ये साड़ी ले लो, साया ले लो, ब्लाउज पीस ले लो। हाँ, हाँ, ठीक बा, रखा तनी, ये साड़ी आए बा, करवा चौथ आइ गई ना, तो साड़ी बेचे वाले आहन, रखा, रखा। अरे का भैया, साड़ी लिहा का? हाँ भौजी। अरे तई आवा अंदरवा दिखावा। चला। हाँ आवा। कहाँ से आवत है भैया? अरे भौजी, है गाँव घूमे हो। बैठा भैया। ई नाते सोचत रहे, एसो करवा चौथ आई गे बतावा, लेकिन साड़ी बेचे वाले केउ जने ना आए। अरे भौजी, ए साल करवा चौथ बहुत खराब बा। ये देखा ई नेट वाली साड़ी, बनारसी साड़ी, ये देखा कलकत्ती साड़ी बाटे भौजी। अच्छा। देखा, ए ई तोहरे कलर पे बहुत बढ़िया जचे, तू गोर रहू ना। हाँ, हाँ। ला भौजी, नेट वाली साड़ी है, एम्मे न अपने भतारे के थोबड़ा वैसे ही देख ले। ई का बाऊ बात बोलत है भैया? भौजी, हमरे सबको और उहै बोला जात है। हाँ, तो तई ढंग से बोला, थोबड़ा का होत है? कह दा मनई मुँह देख लेबू। उहै मुँह हमरे सबको और थोबड़ा बोल जात है। त ई बतावा, ई कवन साड़ी बा बता, ई चटक साड़ी बा? अरे करवा चौथ पे मनई ऐसन साड़ी पहिनत है, दुनिया के जतनी मेहरारू रहथिन, सौ सिंगार कइके करवा चौथ मनावथिन, हम ये यही पता नहीं कौन कलर लाइक दिखावत है मन हम। अरे त भौजी हे ई देखा, का इतना बोलत हऊ, कहत हऊ बढ़िया साड़ी दिखावा ना, ये हला 1200 की। 1200 के? हाँ। 1200 के साड़ी हम तोहे पहिनत दिखात हई। का भैया, यही जमाना आइ गे बा? अरे करवा चौथ में मनई 8-8, 9-9 हजार साड़ी पहिनत है, तू का जानत है? पैसा के टेंशन जिन ले, जाना कि नाय? हमार आदमी दुबई रहत है, 20-20 हजार के साड़ी पहिनी है, तई दिखावा 20-20 हजार के साड़ी। ऐसन बोला ना। करे भौजी, सही सही कहत ही, खाली फेंकत ही? ई नाय भैया, काव लागत है, हम तो फेंके दिखात ही। अरे, हमें कौनो पैसा कमी लाग बा? जनता नाय, मा भतार जोन बाटे ना, महीना का 1.5 लाख रुपया कमात है। ओइसे साड़ी हम बस 10-10 ठे खरीद के रखे रही थे। लेकिन हम देखत ही, सड़िये त यही दिखावत ही, नजरिए कतौ तोहार और जात है। ए भैया, ई बता, तू अपन धंधा करे निकरा कि हमरे पर नजर रखे रखा, हम कहाँ देखत ही, कहाँ नहीं देखत ही? नहीं। देखा। हाँ, ई हउए हमरे लाए, इस पहिन लेम ना, त हमें लागत है पूरा करवा चौथ में हमही सबसे बढ़िया लागे। अरे, नंबर 1 लागे। हाँ, त ई कितने के बा? 20,000 बस। 20,000 के बाटे, त ई और महंगा दिखावा। का हो गोलू के मम्मी, का लेत हो? अरे बहिनी, देखा तो करवा चौथ नगजीता आई गे बा, जानत हऊ। कैसन बा सड़िया, निक बा? हाँ, ठीक तो देखात है। कितने का है सड़िया? 20,000 के। अरे तुहू इतना महंगा का करबू लइके, एक्कै दिन पहिने के बा। अरे त 20,000 साड़ी जाना तू ना हो, तोरे भैया जोन हन दुबई रहत हन, वो कहत हन कि ते 20,000 के नीचे साड़ी जिन पहिने, यही नाते त 20,000 साड़ी लेत हई। जाना तू ना, पेटी में ना रखी त हम एक्कै बार साड़ी पहिनी त लॉन्ड्री में दे देते, धोवाए देत है। हाँ, भौजी के ले। हाँ, निक बा। ठीक है, एक ठे हमहू देवाओ 200-400-500 तो। 200-400-500 के का पिंकी के मम्मी? लई ला 10,000 रुपया हमसे, बढ़िया साड़ी लई ला, करवा चौथ में बढ़िया साड़ी पहनबू, 200-400 के साड़ी पहनबू। नाही बहिनी, तोहरी के ना, हमरे दुबई ना कमात हन, हमरे घरे पर हन। हमका 200-400-500 चाही साड़ी, हमका और ज्यादा देखाई दे भैया। रहे दे भौजी, उनका जवन चाहे तवन ले ले दे, तू आपन ला। ठीक बा। भौजी, हे कलर देखा तो है भी तो ठीक बा, नहीं तो रह हे दे दे तोहका 500 में, भौजी के नाते दे देते ही, ले ले। ठीक है बाटे, 500 रुपये जाए दे। हाँ, ठीक तो है। लेकिन पिंकी मम्मी, हम त कहत रहे कि सड़िया थोड़ा कम जमत है, लेवे को तू उधार ले ले, हम देवे भी ना तैयार है। अरे उधार ले बहिनी, देग ना पड़े का? जैसे चला, ठीक बा। वैसे उधार ले ले। भौजी, पैसा लेके आवा, हम ज्यादा देर ना रुकब। ठीक बा, जा। चला, ठीक है। हाँ। तो भौजी, एका पैक करी? अरे रुकिया तनी, तई देख ली कायदे से। लेकिन ई साड़ी में थोड़ा कमी दिखाता, जाना कि नाय? अरे। हे, देखा पहिले कढ़ाई जोन बा, एनी नन्नी नन्नी भरी बाटे, तनी बड़ी कढ़ाई हो त देखा ही लागत कि हाँ, बढ़िया साड़ी बाटे। एक काम करा, ई साड़ी में कम जमता, जोन पहली साड़ी दिखाए रहा। कमन थोबड़हिया? के के थोबड़हिया का? अरे तोहका ना, हे ई सड़िया, ई वाली। हाँ, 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 यही वाली साड़ी, यही वाला ना, एक काम करा, पैक कर दे, ई बढ़िया लागत है। ओ भौजी, हाँ? कब से पकाऊ है? ई तो वही हाल भाई, खोदे पहाड़ निकली चिड़िया और फर्र से उड़ी गई। अरे तो भैया, पैसा बताए का मतलब ई ना कि उड़ाए देबे। जहाँ उड़ावे के रहा, जहाँ फेंके के रहा, फेंक दे। अब तू यह वाला हमके दे दे 1200 रुपया में। कहो, 20,000 में तू 1200 पाई गऊ। हाँ, तो तोहसे का मतलब भैया, पहिने के हमें बा, करवा चौथ हमें मनावे के बा कि तोहे मनावे के बा? है ना, ला, जा तू मोर लेहू, पैसा लेके आवा, बहुत होई। ई कहत रहे, 1000 रुपया हम कह देते, देखा उनको 500 हम दिया ना। देखा भौजी, 1 रुपया कम ना हो, बहुत देर तक पकाए हो, हमें उल्टवाई पलटवाई दो, 20,000 का सपना दिखाए, जवन है कि 1200 की साड़ी लेके। चिल्लात का है यार? चिल्ला जिन भैया, तनी इज्जत बा हमार। तब 100-200 बढ़ाए के दे। 1200 रुपया देत हई ना। हाँ? नदीगाड़ू कहाँ से देई? ठीक बा, लइके आवत ही। पनिया देबा, पनिया नहीं देबा? लेके आवत ही। हेलो, देखा ई सड़िया अच्छा बाटे। 2 दिन बाद करवा चौथ आवे वाली, हम कहे मऊ ले ली सड़िया। तो कत कुछ भी न कहे सुने, ख्याले नहीं बा। कहाँ पैसवा पाए हैं? अरे, अबे पैसवा कहाँ देहे ही? देखावे ला आई तो कतई। देखा, अच्छा बा। हाँ, अच्छा तो बा है, लेकिन पैसा नहीं होइ पाए। काहे पैसा ना होइ पाए? तोहरे कबो पैसा रहत है? वही देखा, गोलुआ के मम्मी 10,000 के साड़ी ले लिहिस। अरे, तो गोलुआ के मम्मी, ओकर आदमी दुबई कमात है। तो तू का परा गंधाता? हम साड़ी लेबे और हम कुछ ना जानी, करवा चौथ है, तोरे बिना व्रत रखत है। अरे पगली, तोके हम जाब बम्बई कमाई के बढ़िया बढ़िया साड़ी भेजब, ई सब साड़ी ले का करबे तै? हाँ, लेकिन व्रत रखे है ना, अपने तोरे लंबी उम्र के लिए व्रत रखे, हम साड़ी लेबे। साल भर त खून चुसबू और एक दिन व्रत रख के लंबी उम्र कामना करबू। बानरियस। हमें नहीं रखे वो करवा चौथ, हमें हम नहीं लेबे, कुछ नहीं जानित, बस हमका चाही। हमरे पास पैसा नहीं ना जो अपने भैया बाप से ले ले। तो का तू भी यही के लाया, भैया बाप भी यही ले होते ने। अरे यार, उल्टा पुल्टा जिन बोला कर जो तई, हैं? नहीं, हमका चाही, काम धाम तोहरे हियाँ करी, बर्तन माजी, चूल्हा सैती, कपड़ा धोई तहार, तहार सेवा करी, गोड़ हाथ मीजी, एक ठे सड़ियो भी दे गया तू। हमरे पास पैसा नाहीं बा। पैसा ना बा? नाहीं बा। ना बा? नाहीं। ना देबा? ना देब। रुका, तोहका दहिजरू के नाती बताई थी हम। का समझे आ तू हमका? का हो, देता पैसवा कि ना? आखिरी बार कहत ही हमहू। तोरे पैसवा बिना डाका डाले जाई का रे? हैं? ना देबै। पकड़ा। तोहरे पैसा में जिंदगी में आग लागे, बर जाए, शौक सिंगार कुछ न पूरा हो पाए तोहरे साथे। अरे बाप, हमार मतवा फोड़ देस, अरे बड़ी माई रे। करवा चौथ मनावे के चक्कर में हमें मुआई दे, चली पट्टी लगवाई ले। रे भाई, मोटकी आई नहीं आई। खाना ला भैया, हम लेब ना। का भा भौजी? पैसा ना बाबे उनकरे। ए गाँव में जाए जने यहू सब। देख, कालो लाया। खतरनाक है यहू। का हो झकोरन, कहाँ रे लाइ गया? केस रोवत है राजू? अरे भैया, करवा चौथ बिना हमार मेहररुआ 500 रुपया मांगेस, हमरे पास नाई रहा भैया, थरिया से मार के कपरवा फोड़ देस भैया, पट्टी बनवाए के आवत है। ऐसा नाई करे के चाहत रहा यार, आज पति है ना, ऐसा नाई करे के चाहत रहा। अरे का करबा भैया, अरे हो जौन दुबई वाली मेहररुआ नाई ना, हाँ। भैया 20-20 हजार के साड़ी पहिनत है, पहिनत है कि नाई पहिनत भैया, वही के देखी देखा कहत रही हमहू खरीद दे, नाई खरीदे भैया, मार के फोड़ दे। यही के नाते भैया हम पहले से घर दुआर छोड़ दे। का बात करता, कहाँ रहत है? जंगलवा में। हाँ? जंगलवा में। हमहू के अपने साथ ले भैया, हम घरे ना जाब। चला। हाँ भैया, चला, करवा चौथ ला तोरे साथ ही रहब हम। चला। तहू नल्ला, हमहू नल्ला, साल चुराई जाए गल्ला।